काल भरे से रोज कहीं के दर्शन करई बा, कतौ चौकिया बतइहीं, कतौ विंध्याचल बतइहीं, कतौ उनका उठा ना होते, कहाँ चली। और देखत देखत आज साल भर बीत गया, आज नवरात्रो बीतै वाला बाटै है। चली महू व्यवस्था उवस्था करी, देखी कहिए अगर तैयार हो तो चली महू दर्शन उर्शन करी आई। सुनत है, चलत है? का है? वो कहत रहे, औते चलता हूँ दर्शनवा करी आई। दर्शनवा? हाँ। दर्शनवा जना करे बटबे करा। चलबा कर दे, चलबा कर के खाली से काके रह गए। देखा था घरे माई तबीयत ना ठीक बा, टाइफाइड हो तोहर माई। इहे कुल लगा रहती, इहे कुल ले बैठे रहबा, दर्शन कबो तू कहीं न पउबा। मतलब माई बीमार रहे, हाँ। और कराहत बाटे, और तोहे दर्शने लगा बाटे। अरे समझा, घरे माई बाबू बीमार के हो जाते, पहले ओकर सेवा सत्कार करिया, दर्शनवा तो आगे पीछे हो सकत ना। तब ये कुल लखत रहो तो तू दर्शन कर चुका। हम कहत है पहले दर्शनवा कई के आवा। भगवान। बीमारी तो रोज लगा रहत है। और दर्शन एक दिन कई चला हुआ, वो काम खत्म हो जात है। मतलब का चाहत है, माई से चिल्लात रहे और घरे में और दर्शन करे। गाँव में पहले का सोचे है, कहीं देखा है, बिना पगलाई के है। वो एक बुढ़ापा घरे में जो है, कहरत बाटे, बुखार बा बाटे, उठ ना पावत बाटे। ये तू बहाना है कि एक ही लेवा करा। एक एक बहाना ऐसे में बतावा करा, ऐसे काम ऐसे रुकत रहे। मतलब तोहरे समझ में आए ना, कौनो काम हमार माई तबीयत खराब हो, तोहे बोली आवत है, ये जगह तोहार माई होती ना, तब तू ऐसे ना बोलतू। काहे के ना बोली? हमें दर्शन करे बा, तब हम बोला ही करे, चाहे हमार माई हो, चाहे तोहार माई हो। मतलब घर बीमार के रहा, ऐसी चल जाए। ना तो वो देखा ना, अब जब माने है तो वही करके देख लिया। अरे जिदिया जिन, माई छिकाई जाए तो माई का तो भगी ना जाती, दर्शनवा माई के वहीं रहे। विंध्याचल चलबू ना कि चौकिए चलबू? अब तू ऐसे एक एक में बतावत रहा। अब देखी कहिया तू जात दर्शन करे। मतलब चली? और का? माई छोड़ दे, इसे चलाए दवाई वाई कराई ने माई। अरे यह माई है, पहले आपन माई जब खुश सुखी रही ना, तो उ माई तो अपने आपे साथ देगी। अच्छा। तो दवाई वाई खियाई वाई दे लिया, चला माइयो दर्शन कराई, तो कहने ठीक हो जाएंगे। खियावत है दवाई, डॉक्टर कहे आराम करे 14 दिन। वही दर्शन लिया चला कराई दे, कहने आरामे हो जाए, वही ठीक हो जाए। चला ठीक बाटे, तू माई से पूछ लू, माई चले तब ने, हमें ना लागत जाए। हम चलते कुछ सामान पैसे से व्यवस्था करे। हाँ, व्यवस्था और तू अपन करे जा, माई से अपन पूछ लू, देखा माई चले ठीक न चले, कौन का करे बताई। ठीक बात है, तब फिर वो व्यवस्था करे, हाँ। जा कुल कर सके। आ देखा, वो तो सोई गई हैं। अब का पूछी हम, अब हाँ पूछो तो नहीं आई जाई, नहीं आई जाई बाटे। अब का करी हम? तो सोई गई हैं, इनका काम तो हो ही गया। अब लागत हम दर्शनों में कहीं पाओ। तो पूछी, अब अगर पूछो तो वहाँ जाओ न दही, सीधी नहीं आई गई हैं। माई, ए माई, तो बोलते ही नहीं है। अब तो बोल दे तो बाद में किसी को चल जाए, जाए, चल जाए। जान के बोल दी ना, जान के। चली जल्दी जल्दी बहुत तैयार हो जाए। काहे सबे सोई है ना, तब वहाँ छुट्टियों मिले जाग गई से। अब जाउन न पाउब हम। ई कंघिया मार के समनिया तो ना मिलत, हम कैसे तैयार होई जल्दी जल्दी। अब टाइमियो ना ज्यादा, ये तैयार हो जाए, नहीं तो वहाँ जागू जाइए तो हम जाउन न पाउब। अब छुट्टियो न मिले, हम जानते छुट्टी देबे न करी, अब पूछे नहीं आई जाइए जल्दी से। का बताई, जल्दी जल्दी में लागत अब जाउन पाउब का। बस सोई है ना, लागत जल्दी से हम तैयार हो जाए। दोनों सहेली तैयार हो जाए, जल्दी से गाड़ी उड़ी व्यवस्था मिली, चलिए निकल जाए जल्दी, दर्शन से चली आई है। माँ समनिया, पता नहीं के कुल खाए ले जात है, एक एक सामान कुल हमार गायब हो जात है। कतौ लिपस्टिक गायब रहे, कतौ पाउडर गायब रहे, कतौ क्रीम गायब रहे, पता नहीं के आवत है, कुल सामान हमार खाए ले जात है। अब हमें जाए के रहा दर्शन करे, हम सोचे जल्दी जल्दी तैयार हो जाए, कुछ सामान ही हमार गायब हो जात है। अब कैसे मंगाई इतने जल्दी, के के बोलाई हम? अब बिंदी हेरत है, हमार बिंदियो ना मिलता। एक एक काम हमार अड़कन आई जात है। कतौ सामान घर गायब हो जाए, अब भाई उठ के नहीं हम जाउन पाउब। अरे तैयार भए? देखत है, तैयार होत रहे जल्दी जल्दी, हमार समनिये पता नहीं का हो जात है। तोहार समनिये जब कतौ चलत, इहे हम गुस्सा लागत हमरे। अब तू तो तैयार होइ गए जल्दी का से। तैयार होइ गए? हम तो ऐसे रहे था एकदम। अब हमार देखत है कि सामान एक काम करे, जल्दी जल्दी, तू जल्दी जल्दी करे। सामाने मार गायब हुई, का तैयार होई के? अरे गाड़ी वाला कहे लेट करबा त हम चला जाब, तब ना जाब। जाए दे, तैयार ना हो। अरे वैसे चला, माई दर्शने चलत हो तो कम तैयार हो जो, वैसे चला। वैसे चली? अरे सब, बताओ। सब पाक कहीं तब? का कहीं का? ये कहीं कि बुढ़िया के घरे बीमार बाटे, ई दर्शन पूरी बताऊ का कहीं? अच्छा। ये सुनवाई दे, गाँव जो ये कहीं, तो तुम्हें अच्छा लगे। तुम सब थोड़ो जानत हन बुढ़िया इनकर बीमार बाटे। अरे, तू ना जानते तो जवन माई लगा जात हो तो दुनिया अंतर्यामी हईन, कुल जानत हिन। उन्हों सोचे देखा। चल अच्छा, चला, उसे चली, चला। जा तैयार ना होवे। आवा। अब वहाँ जाग जाए तो हम जाउन पाओ। चली जल्दी जल्दी दर्शन कई आई तो टाइम बहुत बाटे है। कहाँ जात हो मम्मी, कहाँ जात हो? सोखे पहुँच गया, टोक ना जाते कि कतौ जाए। अरे हो, कहाँ जात हो? अरे अपन हम लोटा हवा देखा था, फूल उल कुल ले जाते दर्शन करे। अरे, ई का, हमहू चलब, हमहू लेते चला, पापा जइहें, तू जा, भैया जइहें। तब तो कैसे जाएंगी सब? कहाँ साधन नहीं है? हमहू जा, भैया जइहें। माई बुढ़ापा आदमी इनका के देखे? चुप रहता, माई बीमार है। यहीं रहा, लखत रहा, हम जल्दी से आ जाबे। हमहू चलब, भैया चलिहें, अब तू तैयार हो गया वहीं के? हाँ, हमसे बताओ ना, चली जाओ जल्दी से। अब तू जा बया। हाँ, हम चलब। नाही, अब तू चुप रह, हम जात हई, हम निकल जब, हम आज जाग जाई, हम जाउन पाउन ना जावे लगी। नाही, हमहू चलब। अबे सोई है ना, हमसे बतावन ना जाता। तो बाद में चला जा, दर्शन कर लिए हम। नाही, अब्बे जात हो दर्शन, हम अब्बे करब। अब तू चलबा? हाँ, चलब। चलब, आज पूछ ली, माइयो चली है। माई जाई, माई देखा था बीमार है। बीमार से का मतलब? उन्हों ठीक हो जाइहैं। हम जात है दर्शन करके आओ, माई ठीक हो जाई, वो भी जात है। माइयो लेते चला ना। कैसे जाई माई देखा था? गाड़ी मोटर से चली है। नहीं, हम जात है दर्शन करके, हम जल्दी से आओ। हाँ, चला। हाँ। जाई जल्दी से हम दर्शन करके आई। हे मम्मी, हे मम्मी, भुला जाऊ का? का भा? माई गोड़वा कब रखबू? जा, बिना रखे जा। बूढ़ा गोड़ ना धरा। हरदम बार बार, बार बार लगाए रहती ना, बाहर जाओ नहीं, निकाल तुम धीरे से निकल जा। पहले नहीं, नहीं, हम गोड़ पर ना धरे। पहले नहीं भगवान हैं घरे में के, वो नहीं पहले गोड़ रखा करे। अच्छा। तब जावा करा गोड़ रखे। नहीं, हम जाते बस, हम बूढ़ा गोड़ धरा, नहीं, माई गोड़ रख ले, तब जा। देबा कि ना हमें? नहीं, ना जाए दे। काहे ना जाए देबा? पहले माई गोड़ रख के तब जा। नहीं, हम जाते हैं। हाँ, भाई, जाओ न पाओ भैया, हरदम बरबर लगी रहत है, हमें जाए दे। माई गोड़ रख लो हो। नहीं, जाते। माई गोड़ ना रखी है, चली जाएंगे वहाँ दर्शने। हे पापा, हे पापा। हाँ, का है? जाते दर्शने तू का? हाँ बेटा, तू लिया चले। हम मम्मी माई गोड़वा ना रखी, पापा दर्शने जात हई। वो ना करे माई के? नहीं। बहुत पागल बाई के, कितना समझाए रहे कि अपन माता जी तबे खुश होई जब हम खुश काहे रखबे ना करी। ज्यादा कहीं लियाउन जाबे, मैं कैसे कह दे बाजू कर जाऊ। मैं चलते पूछेंगे, कहो जो हो, माई गोड़ ना धरेन, ये मनमानी काम करते, तबे तो कुछ होबे नहीं करते। धरे ना ने? नहीं, हम कह जा धर ले, तब ना धरे। अच्छा, चल, सही ने, चल। काते हरदम बूढ़े जरबुतात रहत है। अरे, जरबुतात ही बहुत, बहुत भोग है अब, बल्कि आज दर्शन कर चली है, दर्शन कराई। माई ना गोड़े हाथ ना धरते हैं। चल ते, चल भाई, चल ते पूछत है कौन चीज। चला पूछा बाप। चला। चली जाए, दर्शन वर्शन कई आई, नहीं तो बाहर। हाँ, तैयार हो जाओ। हाँ, तैयार हो गया। अच्छा। कुल ले लियो सब सामान? हाँ, कुल ले लियो। चला, ठीक बात है। दर्शन कई आई, और बच्ची कहत बा चले कि लियाई चली। के का? अंश के। वही सबके लियाई जाबा, भीड़ी में इतना गर्दी रहत, कैसे दर्शन हो पाए जल्दी से? हम तो कहत है, वो माई पूछे रहो, माई पूछे रहो चले में। यही पूछे लगबा त ही हो जाए लेट। पागल है, पागल। ना जाओ ना देही। अरे, ना जाए, ठीक है, तो आशीर्वाद देहु, गोड़ धरू ना माई के। वही गोड़ धरे लागा तो जानत है हरदम भाई। गोड़ ना देते? खिसियात रहत ही, वैसे का गोड़ धरी? पागल है का? जाते पूजई विंध्याचल धाम। करे के माई, चौकिया के माई, अरे अपनी माई, अपन माई बाप होत हैं, जवन जेकर पहले पूजा, कैसन मनई हो तू? अरे तोहई का समझाई लक्ष्मी, अपने माई तू गोड़वे ना धरत हऊ, वही माई दर्शन कर जात हऊ, का फायदा हो तोहई? दे धैले का? पागल है का? बहुत गुस्सा लागत है, ई नाते कहत है, रह जाए के। तोहई इतने सहू ना बाटे। अब हाँ, तोर माई होते तो माई जात है, अब अपन माई, माई तोर अंतर कइ दिए। अंतर नाहीं कहते, ख्याल ही नाहीं, हम भूली। यार तोरे कैसे होए, कैसे होए तुम्हें जौन हो, तोरे अंदर जरत हाथ है तै जौन हो हरदम। चल गोड़ धर। कहाँ जलत रही थे? नहीं, काहे ना गोड़ धर तै? अब निकल गया घर से, ना ख्याल हो। नहीं, ना जाब, ना जाब कतई। माई का आशीर्वाद ला पहले, माई ठिकाई जाए तब जाब। आज जाबन करब, अभी गुस्सा लग, कहो भगवान, माई देवी साक्षात अपने घरे में बैठी हैं, उनका पूजा नहीं करत हो। चल हिन दर्शन करे, चला। जात हो तो।